ये जान ला जिला पंचायत जीत गए ना, तो घरा देखबे गौना हियाँ से हुआँ तक रफा दफा के। सखी, तू जानते बतिया, हम अंते जाते बतिया। हाँ, हाँ, अब देर ना करे का है। अबे रात के अबे का, तबे अखाड़ा लड़ ली, जा का ता जे हो हाथ मिला ले, भाई ने बूढ़ा कह दी। आए। पहले खड़ी हो, इधर मोबाइल रख के कब से रहते घरे, हैं? काम वाम नहीं करे का? माई बाप चला गए, नहीं हमारे जीव को ए, वो कौन कदम आ रहा? एक बंद सारे। ये कौन है? सारे कहाँ से आया है? छोड़ दे। वो खरीदबू एक टिप पिलवा ना तो पता चल जाए कितना बड़ी बात हो। पिलवा। कहो, बोए ओए ले नहीं के तो? नहीं बोली। हाँ हो, अब की यार, हमरे इहाँ तो जौन अटे जान पड़त रहन है। हमार तो जौन है टिब्बुल एकदम बिगड़ गया रही, हमके लागत है अब की खेती न हो पाए। हाँ भाई, तोरे सबके मोदी रही, लेकिन एक चीज यो है, देखा, हमरे के सब वही सिंचबो करते ना, हम केहू को मना ना के जा सींचा जौन करे को करा, हमका ना दिक्कत है। देखिए, अब बुढ़ाई दाई कौन, अपना के कौन दिक्कत है, जे यहाँ वो अपन देखें। बस और का, वो चीजिया महू चाहित है, हमका का अब लेके आए, अब तो चले के उमर हो गया, का हो? हाँ। हाँ, यो जान। बॉर्डर पर लड़ा सही। हाँ, ये जान ले कि कब अब उठ जावा जाए, बस वह लिखे का है बस। और बाकी लड़के बच्चे के लिए झनझना के बनवा दे, यही जितना मर्जी उतना रहा है, हमका तो का ना दिक्कत। अरे उनसे राहत बने तो रहा, नहीं अपन बेच बांच के भागे। हाँ, वो तो है ही है। प्रधान जी नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और? ठीक है बेटो, बैठा, बैठा, बैठा। का हाल है? सब बढ़िया है। कहो, कहा थी कल ये कहे तो काहे नहीं आया? अरे, आपका पता नहीं रही का करी। हाँ, वो तो है ही है यार, लेकिन तो का 20 काम है, हमका काम रहा था, हमहू के तो खेती बाड़ी में। हाँ, ये यार, वो का बा, कागजवा लिखा गा कि नहीं हो? कहाँ लिखा गा? काहे? लिखबे नहीं भाई, आप मिलन नहीं, बगैर आपके आदेश के कौनो कामे न होए। हाँ, वो तो है ही है। सुना, एक काम करा। का तई? हाँ। सबेरे एकदम आवा, सबराइन एकदम। सबराइन एकदम। हाँ। ठीक है। एकदम सबेरे आवा, तुरंत झट्टे पहले लिख के तो हम जाब जहाँ जाए को है। ठीक है। है? ठीक। और घर में सब ठीक है? हाँ, हाँ, सब बढ़िया है प्रधान जी। अब कहो, पुजवा में काहे ना आया? अरे, अब नहीं समय मिली तो का करी? हाँ, ये तो ठीक है, खेती बाड़ी काम ज्यादा भरदरान है का। हाँ, वो तो है। बोले? हाँ, बोले, सींचत है। हाँ भाई, जौन अटे भाई, वो न कीन जाए तो कहाँ से होए? साल में खाना कहाँ से मिले? हाँ, हाँ भैया, वो तो ठीक है। और तोरे माई भले है? हाँ, सब भले हैं। चला, बढ़िया चाहिए भाई। अब देखा, एक आध दिन फुर्सत लागे तो हम गाँव घूम के पहले बात कर ली। हाँ, बिल्कुल, और का, बतियाबे न तो कैसे काम चले? हाँ, चला ठीक है, फिर कल आवा फिर, आए? चला ठीक है, हाँ, हाँ, प्रधान जी, नमस्कार। कल आ जाए सबेरे। ठीक है, ठीक है। भूले जी आए, तो हाँ, काम पहले होए। ठीक है। कहो, चाहिए सबेरवा पेर है कि नहीं? पेर है। हाँ, एक आध दाई चाहिए, फिर पिए के मन कहत है वो। समय भय पर मना ही कहा था। हाँ, बिट्टी हो। समय भया है ना। नतिनिया के बोला ली तो रचे कह दी, बूढ़ा रचे कौला देती, पी ली देखे गुड़ जौनो देखा जात। बिट्टी, चाय हो बनिक नहीं? अब का बताए? चाय बनिक नहीं बिट्टी? जाई देख के। हाँ, हाँ, जा देख के आओ तो। देखा चाय बन गया कि नहीं? दो दो घूंट पी लीन जाए, कहो। हाँ, बस। नमस्कार प्रधान जी। और? नमस्कार, नमस्कार, का हाल है? बढ़िया बा। कहत रहे कि बात रहा, थोड़ा सा काम कराए देते। का बा? ये के हैं? बगलिए का है, भाई ये लागे। अरे तो अकेले वाली बात। वो जो सगरवा वाला, हाँ, हाँ। 2 बीघा जमीनिया बगलिया। हाँ। तो वही हमरे नाम पट्टा करवाए देता, तोसे बड़ा मेहरबान को वहाँ ना। देखा बेटुआ, उ कऊ जने आओ, मैं जानता को जे परधानी माए। अरे 1.5 लाख के जुगाड़ की नहीं। वो बात ठीक है, लेकिन जानता है, तोरे बाबू कह रहे संजय मिलक ना आया है। अरे बाबू का बताई, बाबू जाए वहीं ठेका सेका पड़ा हुई, वो तो बर्बाद हो चुका बाटे, अब जौन करे के पड़े, हमाइन करे के पड़े ना। देखा बेटुआ की बताई, हाँ। जौन कुछ आए, हाँ। हम कहती जे तीन चार जनों में हिस्सेदार हैं, सबका खड़ा कराई दी, जौन जे कहे वो तौन लाई ली भाई। अरे वो बात ना समझता मैं। अच्छा ठीक है, 2 बीघा ना कराओ, 1.5 बीघा में नाम कराया था, जौन होए 2 लाख रुपये ले लो, कोई दिक्कत ना है, बस अगर किनारे पानी की दिक्कत ना रहे ना, बात ही है। अब सुना, एबे, क्यों रे? का भाई? हाँ? आवत संझा का ही आवत हो। संझा का ही ना? कुछ क्वार्टर वार्टर चले? नहीं, नहीं, बेटवा, ई सब कुछ नहीं। अच्छा, अच्छा, हाँ, अच्छा, एकदम जान ले, एकदम हरिहर रहा है। तो ठीक, ठीक। और सुना हो, कि बता दिया। हाँ, हाँ। देखा, जितना जने सब काम देखा, अपने समझीत है। अरे बिल्कुल, तोसी बढ़िया प्रधान हमका ती आज तक को बन पाए, 5 साल से बाटा यहीं। अभी सुना कि देखा, जब पैदा ना भरा तब से जान ला प्रधानी लड़त ही। ना, वही, और आज वही, तालुक केहू बेटवा हमका हरा दे होए तो बताए तुरंत लाठी उठ गया है। पूरा 36 जिला जानत तोका, ऐसे को हराए दे, कोई हिम्मत ना हराए दे। अरे हाँ। नजर मिला के बात करे के औकात तो रहत ना, क्योंकि हरावे के बात बहुत बड़ी दूर बात यह है। हाँ, वो तो ठीक है। इनका सबका देखा, वह देखा जौन हमरे बगली है, कई गदेलन का दवाई ले लेवा करे, गदेला ऐसे रोवत रहत नहीं है, जान ले बेटवा हमका नीक ना लगा। का कहबे, गाँव सुधारे में ना कितनो रुपया बर्बाद कर देबे, लेकिन गाँव सुधरे ना। हट, हट, आवाज निकल जाले, मुँह में डंडा डाल दे। अरे, बहुत खतरनाक लाया है। अबे नया लाए बेटवा। अच्छा, नया लाया, जमीनिया लेकिन जोड़वा कइ दे, जौन जान ला बहुत बड़ा मेहरबान हो जाता है। अब की तोहका हम जिला पंचायती लड़ावे पूरा साला जितना पैसा कौड़ी लाग जाए। बेटवा, ये जान ले। तू हमका पैसा दे, पूरा गाँव बंटवा के तुहन के जितवा दे। ये जान ले, जिला पंचायत जीत गए ना, तो घर देखबे गाँव ना, यहाँ से वहाँ तक रफा दफा कइ देब ना, गिरवा दिन कुल एकदम धनाधन जौन आटे, एक से एक ईंटा गिरवा देब बनाए। घरा गिरवा देबा कि ईंटा गिरवा देबा? नहीं, ईंटा गिर अच्छा, हाँ, अच्छा, पहले घरा गिरवा के फिर ओकरे बाद ईंटा ले, ईंटा ले। ये जान ले बेटवा, ऐसे टाली पे टाली, ऐसे ईंटा गिरवा के ले मसाला, ले मिस्त्री, ले लेबर, मारब एकदम गर्दा हो जाए पहले अपन गाँव ने। ठेकेदार हमका बनाए देहा। बेटवा, बात कौनो दिक्कत ना, नहीं जानता है। लेकिन प्रधान जी, जमीनिया वही 2 बीघा लिखवाए द्या। हाँ, वो तो हाँ, हो जाए, जा। जाई हम पक्का, हाँ, हो जाए चाहे। तोरे बाप के तनी स्वभाव ना ठीक है ना, कब्बे कइ दे वही। बाप का हम का बताई, जान बेटवा सही बना, अरे कौनो दिक्कत ना बा, हम तोरे समर्थक में हमेशा रहित कि ना, हाजिर रहित ना। ये अकेल ना, 12 लौंडा लइके आए, घरे घरे जाई तो वोट मंगवावे खातिर। रुक जा बेटवा, हैं? जमीनिया लेकिन। रुक जा, शांत। का तई फिर घरा चला, अब वहीं आवत ही सांझवा का है। हाँ, हाँ। ठीक है? हाँ। चला तनी कुछ काम रहा ना। हाँ। संझक मिला भाई। हाँ, हमहू देख ली। हाँ, हाँ, देख ले जा। तो आगे काम बतावा। ये सब भाई जान जाए ना तो कोच देंगे। अरे हमें पहले भरोसा नहीं था, काने में बतिया बतावत रहे सब कुछ ना। ठीक है बेटा, तू जा, जा तू संझक आवाए। लेकिन दोनों बीघा लिखवाए जरूर। हाँ, हाँ, वो पानी हुआँ कमी ना, तालाब बाटे बगली, मन का तालाबो लिखवा देबे ना, मछली जिया देबो हम। बस, बस, ठीक है, जा, चल जा। रही हैं? हाँ बेटा, जा, हाँ, जा, जा, खुश रहा। लेकिन लिखवा दे, भूले ना। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। ठीक, ठीक, जा, ठीक। जा। का हुआ बुढ़ऊ, जब देखा तब चिल्लात रहत है। ई बोली तहार हमका पसंद नाई लागत। अरे माई हो। ओका हमार बोली पसंद लगबो न करे, जब चार जगह घूमबू तब तोका पता चल जाए का होत प्रधानी। अरे बुढ़ऊ, का कुकुर होई गई का जब घूमत रहबै? घूमे के ना, बिना आए गए के वोट एक ठी दे ना, जौन ई कात या ना बंद हो जाए। तोरे ही बोली अब जौन कुतुर कुतुर बोलत रहत है। अच्छा बुढ़ऊ, कहत ही तू गुड़न के चाय पियत है। हाँ। आज गुड़ खतम होइ गया बा, चीनी ब्या। का बताई, हमरे जान इतनी रंज लागत है कि सब कुछ भरा जरा है भाई। चार ठी मनई है, जहाँ पानी पिए का देबू, ये बता दे हमका। तू इतना बौराई गया है, इतना बौराई गया है, ऐसे ताए कि कुकुर भौ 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 करत रहा, तो ऐसे तू ये जान ले, जौने दिन हमार मूड खराब होइ जाए ना, ये जान ले बुढ़ऊ, तो होका तोहरे कुकुरे का हम इज्जत ना उतार ले, जान ला हम फलानी ना है। बस, बस बूढ़ा, बस आवाज ही निकालू, हमका बोलू, लेकिन अगर हमरे कुत्ता का अगर कुछ बोल दू तो खो जाए, वही टाइम जान लू बूढ़ा, अभी लिख लू। अरे मोरे माई, सही बात ये बुढ़ऊ, कुकुर तो कुकुर है, हमका लागत तू वही जाता का। ई जान ला कितना महंगा, कितना महंगा खरीद के लेके आई, जब कबो खरीदबू एक ठी पिलवा ना तो पता चल जाए कितना बड़ी बात हो। पिलवा पिलई खरीद ब्या, हमरे आग जिन लगवावा करा। कहा त ई चाय पिए, चाय पिए, जब देखा नतिनी भेजे रहा है। हम कहे लावा रच के जवाटे दो गोट पुलिया। गुड़ नाय, दुई भेली लाए के रख देता। अरे, करिया टूटत बा। तोरे कमाई बा आग लागे बुढ़ऊ। ये जान ले इतनी करिया पिरात बा। देखे परमात्मा तू इनका ऐसे लेके जाया जैसे हमारे पिरात बा। तोका का मालूम है, सारी जिंदगी या मऊ वही बुढ़ापा। अबे रच के अबे का तबे अखाड़ा लड़ ली, जहाँ का तहाँ जे हो हाथ मिला ले, भाई ने बूढ़ा कह दी। अरे, तोका केउ बुढ़ापा कहे त चंड जे जे कह के दौड़त रहत है। बस तोरन जाति जान ले, जान ले कि हम खराब बाई और दुनिया में पूछ लेबू तो हमका गिनत हैं सब। अच्छा, चला ठीक बा। तू वैसे कचकचा, जब ले ना गुड़ लाई दुई भेली रखबे, तब ले हम चाय बनाउब ना, एका जाने रहे बुढ़ऊ। तोका आज अपने पैसा के चाय लावे के पड़े, खरीद के पिया तू। हम चाय पीबे ना करब, जानती है बूढ़ा धारा, हम चलता ही दुकानी पिए, इतना इज्जत है हमरे पास, यो समझ लू, जा, धरे ला। यहाँ से मारे यहाँ फुकियाए दे या घर दुआर बाहर देत है एकदम से। ए सखी, बहिनी इतना देर से बतलाने, कहेन हुई आवत ही, हम कब्बे से इधर उधर देखत ही, अबे तक दिखाए ना अपने। ताहे वाला फोनवा करे रहा का? हाँ, करे रहन सखी। दिखात तो ना ना बे। हमहू के ना देखात है, दूर से आवत है, लेकिन जान दिया सखी, बरतिया में बड़ा निक लागत रहा, कपड़ा उपड़ा बहुत लाजवाब पहिने रहा। फोन में बतलाने हमें ऐसे लागत रहा बहिनी, बहुत अच्छा इंसान बा। बच्ची कमाओ वाले के सब बहुत बड़वार हैं, बस पसंद कइले हमका तोहका बस। और का, सही बात है, लेकिन अबे काहे आए ना, दिखात ना, ना का बात है? इतनी बड़ी बड़ी खेतहारी। का पता सखी, दूर हा घरा, लेट होइ जाए आवे में। लेट ना, जनतू ना, मनई दूसरे गाँव जात है, भुलाए जात है। के जान वही बरतिये जहाँ आए रही, के जान हुआँ आए होइहैं। हाँ, सही कहा थी। वही आए होइहैं, चल के देखी जाए का? चलो देख के आवा जाए, चलो तो। तू देख लू, हमहूँ। हाँ, ठीक है। चल। का बताई सखी, हियाँ डर लागत है भाई, मामन के ज्यादा देर करी भाग हो जाती है से। अरे, ऐसने डर लागत है सखी, तोका कही थे कुछ पावे खातिर कुछ खोवे के पड़त है। अभी मजा आएगा ना भिड़ू। वाह पार्टी वाह, का तई मलिंगा हो। जानता है, आराम से चले ना, दूसरे गाँव वही मार खाए जावा जाए। हाँ, आवा चली। हे सखी, आज हम इतना बतलाने बहिनी, इतना बतलाने, हमार मोबाइल के चार्जवे खतम है, तू ना लाए मोबाइलिया? का बताई सखी, हम लइके आवत रहे, माँ भौजी छोड़ ली मोबाइलिया। जा हट तू बहिनी, दोनों जने की है बा, कैसे काम चले? का बताई, अब छोड़ ली, कुछ कहू तो ना सके। चला। ना द्या। जानती है फ्रेंड, थक गए हम, चलता ही बैठ जाबे। आशा लखब आवे खोए आई है, नाही त ना आई है, जानू। हाँ, मोरो गुस्सा लागत है अब। अरे हो, देखो, देखो। वाह सखी, आवत है, पहले ध्यान हो गया पूरा। चुप, चुप रहो। हे मलिंगा, हे बे, ये कहाँ है? गोली कैसे गिर गया यार यहाँ? अरे यार, समझे में नहीं आए यार, जैसे कि उठाए के बहा दी। चल, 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 आप जाओ, आओ जल्दी। हे हो सखी, इतनी देर होइ गया, अभी आयन तो ना आए हो। हाँ, बहुत टाइम होइ गया यार। तो और कितनी देर होइ गया, का बताए दी, डरो लागत है कि नहीं। अरे राम हो, कवन है तुमने? सखी भाग चला, पता ना के हैं ने सब जने। अरे हमका ना चीन्हत या तू सब जन, जौन बरतिया में आ रहे। अच्छा, तो ये भेष कैसे बनाए हा? हम सब जौन अटे ना, गाँव वाला माहौल बनाए ही। हम कहे गाँव में से चला जाए ना, ना मलिंगा? हाँ, तू तो बड़ा समझदार बाटे। सुना, ई जौन अटे ना बहुत महंगी उठा से, शोरूम से खरीदे रहे। हाँ, हाँ, लागत तो है ये बा, बहुत महंगी शोरूम से लीन बाट्या। देखा, ये तैयार होई के आए, हम तो तैयार होई के ना आए हैं। हाँ भाई, उ तो हइये आ कि जौन अटे, हम सब जौन अटे, अब ऐसे कहबो भाइन कि जौन अटे हम तैयार हो गए ना, फिर तैयार हो का मतलब है कि नहीं, हैं? कहत त रहबे भाई, गाँव अम्मा डला है हाँ, ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, तबो निक लागत है। हाँ, अरे भाई, अब का कही, अब चला, इतना तारीफ चला सुन हो के तो सखी, तू जानते बतिया, हम अंते जाते बतिया। हाँ, हाँ, अब देर ना करे, कहाँ है? हाँ, जौन अटे, जा, मलिंगा हो, हाँ, बस ठीक है, हाँ। का सोच चलत जात है बैटवा एटवा? बैटवा यार, जौन टीमियस बदे है, उन्हीं सब लेके आई हैं। या देखा भैया, मैच खेले जात है, बैट वैट लीने नहीं है। दूसरे कंधा तक पिस्तौल लागत, अरे छोड़ यार, ना भैया। कलिए यार, ओकर मुठिवा तहीं से उचर गया है यार। मुठिवा उचर गया, उन्हन के देखा था साइन, कोनो बात हो तो हारे लागत हैं तो बल्ला लेके पहले भागत हैं। अरे यार, धागा उगा लपेट के रखवाए है, जरूरत पर मंगवा ले हुए, लेकिन बैटिंग हम करब पहले। इनका देखा, बैटिंग करी है। का यार, तू वो दिन बैटिंग करे रहा यार, एको रन बनाया, दुइ तीन ओवर खेला, एको रन बनाया है। सारी गेंद झेल रही है। अरे यार, मतलब एक दिन नहीं बना पाए तो हम ना बना पाऊब। का बनाए पउबे, घंटा बनाए पउबे, उहे हाल ये इतना पूरा गड्ढा हरवा दिया पूरा मैच। हम बैटिंग पहले करब और नहीं तो हम मैच खेले ना देब केहू का पता। अबकी हमका पहले बस बैटिंग करा, चला आवा, बहुत बहस कैला, चला वही पिच अब देख ले मैच देखी। हाँ, चला वही पिच अब देख ले। कैसे? चला, आज देखी त कितना नहीं, वो एक ही सीधा रास्ता ना चला, एक ही चला बगिया की। अच्छा, एक ही बगिया हाँ, जल्दी पहुँचब। आज पहुँचते मान 10-15 छक्का मारब। कहो ए, यार, एक ही हम तो कहते जिन जाते हैं यार, बहुत कीड़ा बिच्छी रहत हैं यार। अरे यार, शॉर्टकट रास्ता है, जल्दी पहुँचब। जल्दी पहुँचा जाए। ए भाई, हमरे डर लागत कि हम ना जाब भैया, जाने। अरे यार, हमार हाथ खजुआ तो पहुँचते मान 10-15 छक्का मारब एको बरे। ए, देखा, जेकरे ढंग से एकदम पूरा मैच में एकदम मारत हिन, एकदम ना बॉलिंग आवे ना बैटिंग आवे, केथऊ सहूर ना है, 10-15 छक्का। कैच अकेले लोग की रहे, मैचवा हमारे खाली तोरे मुँहे मुँह है बस, करतब एक पैसा के नहीं है। हाँ, तो चला, आज दिखाई दे। आवा, चला। चला, आवा, आवा। कसो, ए, रुको, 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 रुको। ए, सब के आटेन हो? अरे, कौन है? ए भैया, मारा जी। ए? अरे, हे भैया, हे भाई, वो रिश्तेदार हैं, रिश्तेदार हैं। रिश्तेदार हैं, तो ये नरवा में का करता है? रिश्तेदार आटेन, हियाँ बगियो में का होता है? बगियो कुछ ना होता है, तू सब इनका काहे मारा था? चला ठीक है, तू सबने पहले पकड़े, वहाँ भैया मैच खेलत है ना, चला बताई जौन तू मारा अरे था। तो मैच खेला मैच खेलता है, ये जंगलवा में का करता है? ए, पहले तू उठा। रहा, ए, मैं कहा थे रिश्तेदार हैं तब। सरपंच खेले, चला। रुक जा, रुक जा हो, दुई जने में कौन मैच होत, मैच खेलत है? हमार भैया खेलत हैं मैच, चला जो तू को सब चिन्हत है, बताइत है। ए भैया, इनकरे भैया मैच खेलत हैं तो का हमार तो है का उखड़िए? चला आवा। ए, इनका सरपंच के लगे चला, चला। चला। एक पहचानत ना है का? ए, चल, चल। ए, चल, पहले चल। बोल देना, मुँह में लख लख पीट। चला। चला जा। चला। सब पूरा चल। चल, इनका से सरपंच कर ले। भोलू जी आए, भोलू जी पकड़ ले यहाँ मलिंगवा का, बस जान शांत रहा। गोली भाग, भाग गोली भाग, भाग ले घरे तय, भाग ले गोलिया। कहाँ थे राजा भैया, कहाँ थे राजा? ए, पहले बात सुन। ए, कहाँ थे राजा? एकदम पहले, ए, एकदम कायदे से चला, मुखिया किया सहाय। मुखिया ना, मुखिया चला, राजा। तोरी ऐसी तैसी। चला। दादी, का? चला कुछ दे दे, भूख लगी है। ए नाती, रुकी रहा, चलत ही देइत है बहिनी। चला, भूख बहुत तेज। देत ही। कस बुढ़ऊ, तू फिर चला आया। हम तोरे भरोसे ना, ना जात रहे रस्तवे में हमका कहन ले आना पी ले प्रधान तो जा चाहिए। अरे, तब लागत गुरु ना लायक रखे का? आ तू। पूरा गौनम कहत हैं, तोइन दो जने आई से, तोरे शरम ना लागत सबके सामने ऐसे कहत रहे, तो हम आई जोरट तोका पार कहीं नहीं को पारो ना कर। कहा सहुरवा कहू देखे तबे तो जाने, ओका हमइन झेलत है। हाँ जी। पकड़ा के पहले। छोड़ दे, इसको तो छोड़ा ना का जान ले। ए, चुप, ए, का बात है, का बात है, हैं? प्रधान जी, तोरे बगिया में देखान रहे ने, दूजे हमरे सब मैच खेले जाते। एका जिन चीन्हा प्रधान जी, पहले ओका चीन्हा कहाँ के? केकरे घरे कहो भैया, हैं? बाबू, हम राम प्यारे घरे गई। अच्छा, राम प्यारे है। चला बुढ़ऊ, हाँ। हम जात ही बनाउब खाब, तहारी है। चलत रहत, पता नहीं का मैटर करे रहत है तू, हमरे समझे में आवत ना। घर एक मैटर बाद में सुलझाया, हाँ। पहले गाँव का मैटर समझा। अच्छा, का तबीयत खराब है का? ना, ए, तबीयत ना, इनके नियत खराब बा, नियत। का बा हो, का बा? बगियवा में तोरे पकड़ान है दू जने। वही पेड़वा के निचवा। अरे बाबू, ये हमारे रिश्तेदार हैं, रिश्तेदार हैं, सब फालतू में पकड़ लाए हैं। अच्छा। अच्छा मुखिया जी से दोनों जने पूछे, दू जने बगिया में करत का रहे हैं, अगर रिश्तेदार रहते तब। ए, ए भैया, केकरे घरे का बतावा हमका? अरे ये ना, पहले उनसे पूछो, उनसे। हम रिश्तेदारी में आए हैं। एक्टिंग जी का नहीं, बांसुरी ऐसे बजाए दे। केकरे घरे को पहले बताओ, नाम बताओ। बाबू, हम राम प्यारे घरे गई। अच्छा, राम प्यारे या जौन, ए बिट्टी, दौड़ जे तो राम प्यारे घरे वाले के बुला के लेके आओ तो, बुला के लेके आओ तो बताई। आ तू ना, ए मुल्ला, ए लौंडे, केकरे घरे का है? रंगबाजी हमरे गाँव में ना हो पाए। मुँह ना दिखाए। मुँह ना दिखा हमका पहले। दिखाओ कहत ही। कहती है, ऊपर कर मुँह, ऊपर कर। हम अपन मुँह ना दिखाओ। केकरे घरे का? केकरे घरे का? केकरे घरे का? बता, बता केकरे का? हाँ? नहीं, नहीं, तो ना मारे। हाँ। नमस्ते, नमस्ते। का बा? कहती है भैया, ये तोरे घरे का ही लड़की? हाँ, ये हमरे घर के का बा, हमार नंद है। अरे भैया, या देखा, या देखा के है न, ये तो रिश्तेदार है। इनका चीन्हा, इनका। ये के है, का हम नहीं जानी थी कहाँ से। अरे, बगिया में दोनों जने पकड़ान है, पता नहीं का करते हैं, हुआँ दोनों जने पकड़ा गया है। हाय, केकरे घरे का? का करत रहो बगिया में? अरे प्रधान जी, एक बात भुलाता है। हाँ। एक मिला और एकरे सथवा रहन, ई भगाए दे से। कहाँ गवाऊ? अरे भाग गवा। भाग गवा। हाँ? पूछा, पूछा, पूछा। कौन आ रहे हो? पहले खड़ी हो, इधर मोबाइल रखे, कब से रहते घरे हैं? काम वाम नहीं करे का? माई बाप चला गए, नहीं हमारे जीव पर ए, वो कौन कदम आ रहा? एक बंद सारे। ये कौन है? पहले घरे चला और तू प्रधान जी, मतलब आप इनका छोड़िए ना, इनका बांध के रखा, सुबेरे में अपने मनई के लेके इनके भैया का अगर ओका मारू ना तो चन होए। जा, जा, लग जा। अब आए साले, तो मुंह बंद कर। ए, सुना, ए, बांध, पेड़ में बांध बताई। बांध सबेरे सारे से मिले। बांध सारे। अगर अच्छे उठे तो मार, मार भाई, ले जा बांध, उठा के ले जा। पेड़ में टांग। उठा के ले जा सारे। ले जा तो बताई। आज बूढ़ा खैर नहीं ना, आज नहु जा लगो समाज आज ये सामने। हेलो दोस्तों, बहुत बहुत स्वागत करते हैं भैया। और जौन भी वीडियो भैया बनाए भैया, दिल पे न लइहे। ई भैया जे भैया नादानी काम करत हैं, ये वीडियो में उन्हीं के लिए भैया संदेश आए, और घर परिवार के लिए भैया ऐसा काम न करे, ऐसी बुराई बेइज्जती होत भैया, और घर में कौनो इज्जत ना रह जात है, और घर बर्बाद हो जात भैया, उनके जिंदगी शुरू होए से पहले ही खत्म हो जात। हमार वीडियो बनावे के भैया मतलब ये है कि आप लोग के एक संदेश है भैया। जय हिंद, जय भारत।